गाय है, गाय। हाँ। अगर मेहरारू से मांगी ना, पूरा खोल दे। ए दीदी, दीदी हो। के है चिल्लात नहीं? का है हो? कैसन बड़ा खौहात हो? का कह दियो बहिनी, बतावा? कहत रहे कि लड़का के नाम लिखाए के भेज, तू जाई संगवा लिखाए आई थे। के का भेज देई? अरे अपने आदमी के मोटरसाइकिल से लिया चलते ना। अरे बहिनी, तू तो गजब बाऊ, मोटरसाइकिल से तोहे लिया के जाई, आ गहन खेते में खाद ओद छीटे, छीट के आवत यहाँ, हम जाब नैहरे में, नैहरे से फोन आई बा। अरे तो काउ चिल्लात हो, ना जाए बताई से कह देना, काउ चिल्लात हो इतना तू? तो हम का चिल्लात ही, मुँह उठाए सुबेरे चली आवत हो, तोहरे तो और ना रचके उठा लागत जवन हो गई। और जइही वही ना, उनके पास टाइम ना है ना जवन हो। ना जाए तो कह देना जाए, और कौकिया जी ना मैं, और नहीं भर ना है काम, हम दूसरे के लिए आई, जब समझू ना आई। तो लियाई के चली जाना, हम कहत यही हमसे ज्यादा पोई पोई जिन करा करा। जब वो तब मुँह उठाए चले हुआ, अब उल्टा बेरी हमें ताव दे दिया हो। खौआ जी ना बाजू बात तोरे खिन ना आओ, जिन आओ। हमरे फतारे बिन तोहर चलबे ना करे। बिना वो देखे। काऊ कहे, बिना ज्यादा मत बोल, चले ना पाए। तोर भतार छिनरात का जौन कहत हौ? हमार भतार ना छिनराब, लेकिन तू जैसन हौ, हम जानत ही ना कैसन तू हौ। जानत हौ ना, बहुत कैसन आई। ज्यादा बोला बोलू जिन, आई है ना जाई, ठीक बा, मगर कुछ कहा जिन, अकलान के झुटवा जिन लगावा करे। तो ज्यादा अकड़ न दिखावा, पड़ोसन हो, पड़ोसन ही बन के रहा, समझो? हमार माई बने कोशिश जिन करा, जा। जा। आई ने तोरे खिना जी बताओ, आई जिन जो। आ वो पिसान मांगे देबो न करब, आऊ। मुँह उठाए चली आवत ही। अरे खेला, खेला। हे हो। का भा? आई रही। के आया है? वही पड़ोसन के माई। का भा? हम कहत यही ना, आ रही तोहे बोलावे। कहत रही कि चले मोटरसाइकिलिया से लिया के हमरे बेटऊ के नाम लिखाओ स्कूले में। हम कहत यही तू जाया जिन। अरे हम ना जाब, यही नाते तो हम घरे में आके बैठे, केहू और बहाना मार दो। गइन कि नहीं? नहीं गइन हो। और जानते हैं आजकल केहू के ऊपर भरोसा नहीं रहा। अब आए लेके जाए रास्ते में कुछ कहीं करवाए दे, वो तब हम कैसे रहा तोरे बिना? अरे तू टेंशन मत लगा। तो हम कितना प्यार करी तो तू समझता नहीं हमें। और रामे लागल ना तो हमके यहाँ जाता बतिया तो तियाता, तबे चली आवत मुँह उठाए जमा। अरे तोहो के ना भरोसा, हर सम्मत यहीं बैठा रही तो तोहन के देखत तब तू हम कहत यही ना, तू ऐसे केहू रान पड़ोस कह देवा करे ना, तू जावा जिन करा करा। तू टेंशन जिन, हम तोहन से प्यार करी, इतना प्यार करी तो दिन भर तोहन देखत बैठा रही तब। वो तो हम जान दिया है, तू हमसे बहुत प्यार करत है, वो तो दुनिया चाहे, लेकिन हम तो अलग ना हो सकी। लेकिन फिर भी ना, वो जौन मेहरारू ना, कोई हमें भरोसा नहीं रहा। अरे टेंशन मत ले, केहू चाहे ले, चाहे कौनो ससुरवा चाहे ले, हमें तोहे अगर अलग ना कह सकते। हमरे तोहरे बीच में झगड़ा होबे नहीं करे। वो तो जहाँ प्यार पे भरोसा रहा था तो हाँ, और का? तोहार तो सबसे बड़ा विश्वास होता, हमार लोग तो विश्वास बना बा ना, तू का कह सके, हम कहत यही, लेकिन तू ओकरे कहे हम जिन आया, जाया जिन। अरे हम जाब ना। अच्छा हम जाते ही लक्ष्मी प्रधान बुला रहे हैं, प्रमाणित करवा भी ना, ठीक बा? नहीं, अब वहीं जाबा तो वो देख ले ही, कहीं देखा घर में बैठा रहे, हमसे झूठ बोली है। अरे हम कोटेदार के मेड़वा पर कही हाँ, जाया न, हमार मन कहत ना, तू एकदम छुप छुप के जाया। हाँ। मतलब उनके सामने मत जाया, ठीक है? अरे वैसे ही हम जाब रानी, तू टेंशन मत ले। ठीक बा, ठीक बा। ठीक। गइन, जात है ये प्रधान किया प्रमाणित करावे। अरे हे, का हो? कहत यही टोपी लगाए लेता तब जा, अब घाम उम लग जाए, चेहरा फीका पड़ जाए। अरे दादा, दादा। हाँ, टोपी लगाए ला अच्छे से। तू कितना मानत हो हमें? बहुत मानी था, दिल से ज्यादा मानी था तोका। हाँ, वो तो हम जानत है यार, ऐसन बात ना है। और कहत यही ना, जूता उता पहन लेता। जाए प्रधाने की जा। बारिश के समय बा, चप्पले ठीक है ना? नहीं जाए, हाँ, चप्पले ठीक बा। अब तू अंदर जाना है, कौनो सारे देखी। अंदर जात यही और बचाई के जाए, हम कहत यही ना, और देखे ना पावन तोहका चुन। नहीं, मैं मेड़े मेड़े जाबे। हाँ, ठीक है, तू अंदर जा, हाँ, ठीक है, जा, जा। का यार? का हो? बहुत, तोहार मेहरारू यार बहुत समझदार लागत हमें। अरे, हमरे मेहरारू टक्कर में लेत है, हमरे मेहरारू टक्कर में पूरा गौंवा के मेहरारू ना है। हमार मेहरारू ना गाय है, गाय। हाँ, तू भाई दिखा सकता जौन है। अरे कक्का, तोहार उल्टे दिमाग बा। अगर मेहरारू से मांगी ना, पूरा खोल दे। का खोल दे हो? अरे पेटिया खोल दे, जितना पैसा ले जाए, कोई ले जाए उड़ावा। तू तो उल्टे दिन पेटिया ना खोलता है। हाँ। वहीं बधे भी ना रास्ता बनवाता है। हाँ, हमरे मेहरारू के बीच में हमरे कभो झगड़ा ही ना हो, समझा? ये सप्लाई मत दे। अरे सप्लाई ना है, हम बतियात है, तू जा जहाँ जाए, हम जाते प्रधान किए। झगड़ा लगा दे भाई। अरे तू कुछ न कह पउबा, तू झगड़ा कैसे लगवा देबा? हमार मेहरारू झगड़ा हमसे कभो होबे नहीं करे। लगवा दे, बोला नहीं जाता। लगी 500-500 के बाजी। तब ई जिन का कराया तू? अरे का करायन का, हमरे मेहरारू और हमरे बीच में ऐसन कभो हो ही ना सकत। जा, जा, तू दे। अरे तोहई देख ले, कितना जने दिखाए ना, मेहरारू हमरे झगड़ा। ये लौट के 500 रुपये बाजी लगा है ना, आधे झटके पैसे 500 रुपया और लुक्की लगाओ, बड़ा मजा आए। आइए, आइए, आइए ना, ठीक है, आइए। आवत है, आवत है। का हो? का? कहाँ गए रहे? अरे, गए रहे प्रधान के प्रमाणित करवाए, मिलबे नहीं। लखन चच्चा बोलाए रहे। लखन चच्चा? हाँ। हमें बुलाए रहे? हाँ। अच्छा। और चला भाई, कुछ भाई कौनो बात तो सुन लिहा जाए ना। चला। चली? हाँ, बिल्कुल चले। हाँ, चला, हिला के मिल ले। जा ससुर, आज तुम्हें बधाई दे जा। तुहूँ का कहबा, चला, चल ठीक हो। अब, हाँ, चला। ए लखन कक्का, लखन कक्का। बैठा, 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 बोलावत रहा। हाँ? घरे में ये बोलावा। नाहीं है भैया। कहाँ गएन? खेते में गए हैं। अरे हमका बुला रहे हैं, काम भी दे का कौनो? बोलाए वहीं बैठा रहा, आवत है। अच्छा। बैठा, बैठा, आवत है पे। आवत है? बैठा रहा, चाय वाय लेके आवत है। अच्छा, चाय लेके आवत है का के? अरे, ले जाओ तुम, पिए का दिक्कत बाटे? अच्छा, ले मंगावा, जल्दी मंगावा। अरे, सुख में जमाना वे चेंज बदला ना है बाटे, क्यों दुआरे पहुँचे तो चाय मिल जाता है। लखन चाचा बहुत सही है। अच्छा, तब ना आए हैं गहन खेते में। हाँ, हाँ। अरे, और पतो है का? हाँ, ले भैया, चाय। तू चाहिए पी ले, हम मुँह धोई का थे। हाँ? मुँह धोई का थे। चाहिए पी ले? मुँह धोई का थे। पानी लेके आओ थे भैया। नहीं, नलका लगा बाटे, मुँह धो लेते। अच्छा, मुँह धो जाते हैं, हम जाए, धई जाए, पी हैं। पिया ससुर चाय, तुम्हारे घर कोका कोला पिया दे, घबरा जिन आज। आज हमारा 500 डन हुई चल रही है। ए सूरज, सूरज बेटवा। अरे नाहीं हैं। अरे का काका? का भा काका, कुछ कहा दियान का? अरे कहाँ हैं सूरज? ए काका, वो गा हैं ना, कुछ प्रधान के यहाँ काम रहा, काम बिना गा हैं। प्रधान किहाँ गए हैं? तो का काका? हवा लखन कक्का किहाँ बैठ के पियत हैं। का पियत हैं काका? अब हम का बताई, यहीं खुदे पूछ लो, हम जात है। पियत हूँ बैठ ए काका, हम कहत यही सुने, काउ पियत यहाँ नो? अब वहीं पूछ लेहू, हम देख के अपने आँखी आवत है पियत हैं। बतावा, दूसरे के यहाँ जाए के पियत यहाँ, काउ पियत यहाँ? हमरे बड़ा टेंशन होइ गया। बतावा, अपने पति के अपने जान से ज्यादा प्यार करत रहे, वो नदी गाड़ू हमरे संगे धोखा किए हैं। आज यहीं घरे ना उनका हम ये चप्पले चप्पले झाड़ू कूची जाने पाए, वही से उनका कूचब धई के। ई ना, ई काका सही कहत रहन, इनके ऊपर भरोसा ना रहा। हम बताए ना कि चुनमुन बहू आई रही न पड़ोसन के माई, उ हमें लगत ना, उ समझ गए रहन, तबे घरे में से निकलन है कि हमें प्रधान के यहाँ काम बा। वो प्रधान के यहाँ नाई, वो पिए के खातिर गए रहन। आज घरे आवे तब इनका हम बताई दिया अच्छे से। आवे, आवे नदी की गाड़ू, इनके ऊपर इतना विश्वास भरोसा करत रहे ना, आज हमार दिल तोड़ दिहन। दिल टूटे के मतलब का होत ना, वो आज हमरे आँखी के सामने आ जाए, नहीं कूची कूची उनका कूट नहीं आए ना, तो आज कहे का रही हमार बतावा। सब जान रहे, हमार सखी सहेलर फोन करे, सबसे कही हमार पति बहुत निक, बहुत निक। अब बतावा नदी गाड़ा पता न का पियत रहा, कुछ समझ में नहीं आवत हमरे। लखन। नदी की गाड़ी। अरे, का भा? अरे माई रे, अरे माई, अरे माई रे, अरे माई रे, का? पहले बतावा तू का पियत रहा कुर्सियाँ? का पियत रहे का? अरे माई रे, अरे माई रे, अरे माई रे, काहे मारा था? हम कहा दिया ना, हमार गुस्सा थमत नहीं है आज। हम कहा दिया, ये बताओ तू कहाँ पियत रहा? कहाँ पिए गए रहा? कहाँ पियत रहा? अरे हम का पिए का करे? हम का, अरे माई रे, घरे प्रधान की है। प्रधान किया करा, हमसे झूठ बोला, हमसे झूठ बोला तू, तू अब सही सही बता दिया, का पिए था? हाँ, हाँ, लखन कक्का किए करे। अरे माई रे, अरे माई रे, अरे माई रे। काहे झूठ बोला हमसे? काहे झूठ बोला? प्रधान किया जाती है? हम कक्का ही ना लिया के रन। कहाँ चल, चला लखन कक्का बुलाए। ए सूरज बेटवा। का? का बा कक्का? 500। का बा कक्का? तू पूछे। ए कक्का। 500। का कक्का? का कक्का? कहाँ पियत रहन? अब अरे तू बतावा, का पियत रहन? लाखन चच्चा किहाँ बैठ के पियत रहन। का हो? अरे का पियत रहे? बताओ। सही सही बताई दिया, सही सही बताया। पियत नहीं रहे? हम पियत रहे, का पियत रहे, नहीं बताया? हम तो इतना बताए, हम तो कहे कि लखन चच्चा किहाँ बैठ पियत हैं। तो का पियत रहन काका? का पियत रहन? बताओ तो काहे ना? चाय पियत रहन। देखो, देखो, हमें मारा तो। ए काका, तू बहुत बड़ी गलती कइ दिया। हमका ना, ए, जानते हैं, हमका ना सोचे में गलती होइगा, हमका माफ कइ दे। हाँ, माफ कइ दे, इतना मारत हो। बहुत बड़ी गलती होइ गा। जा काका, ऐसे केहू घरे जाए के ना, ऐसे जिन केहू कहि देवा करा पियत यहाँ, हम दूसर कुछ समझ ले रहे। हम का गलत बता दिए तुम्हें? अब बता, अपने पति से इतना हम प्यार करत रहे, आज इनके हम झाड़ू से मार दिए। हे, हमका माफ कइ दा ना, अब ऐसन गलती ना करब हम, हमका माफ कइ दिया ना। बात यही ना, हमका पहले पूछे के चाहत रहा तोसे, हम काका के तो देख, हम चला आए यही। हम कहत यही ना, हम काका के कान पियत है ना, हम वो समझ गए। काका है ने। तू तो कहत रहे कि हमरे हियाँ, हमरे मियाँ बीवी में कौन झगड़े ना होते। ए काका, आज के बाद ऐसे कह दिया, कह दिया, हम केकरे मियाँ बीवी में प्यार ना जाते, हम अपने जान से ज्यादा इनका मानी था। हाँ, आज तोहरे नाते ना हमका झाड़ू से इनका मारे के पड़ी गा। वह झड़ुइया वाला प्यार देख हम आइ बैठ गए। कहा दिया काका ना, आज के बाद हमरे घरे झगड़ा जिन लड़ाया, तोहरे कहे से ना हम अपने मन से तोका झाड़ू से मार दी। ये तू हार गया। हाँ काका, हमसे हारी बाजी लगी रही। केथा के हारी बाजी लगी रही? कहा तोहरे दुनो जने में झगड़ा ना होत, अगर झगड़ा होइ जाए तो 500 रुपया देबा मैं। आगे जाई देबै, इनका 500 रुपया देबै, हैं? आज के बाद रामे पड़ोसे ना ऐसन कबो किया जे ना जूते से मार खाबा तू, यो समझ लिया। हम का कि हम तो सही है बता दे, हम ही चप्पा हो। हमार मेहरारू मनसेधू प्यार तोसी ना देखिए तो इनका बता, हाँ। हम जात है, नगद देबे, उधार करबे। अरे जा तू। आगे जाई दे तो हैं। ए, जा, ए ना झगड़ा लगवा ना। मर्दाई वाली बात के घरे पहुँचा दिए पैसा। हाँ, हाँ, पहुँचा दे, पहुँचा दे। जा, काका, आज हम तोरे कहे से ना अपने आदमी का हम झाड़ू झाड़ू मार दिए। काका, आया, आया जी, चुप रहो तुम। केहू आए काग लगाए दे, तू लगबू मारे। ए, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई ना, अब ऐसन गलती ना करब, हमका माफ कर देना। हम का है ना, वो काका काहे पियत यहाँ ना, हम पिए के बदले हमका ना बहुत बुरा लागा। या ना तोहरे पीछे केहू तोहरे बारे में अनाप शनाप बोलता, हम बर्दाश्त ना कर पाए। वो बताए ना, हमार तोहर प्यार देख के उनके रहि नाई के बात, कहाँ हम झगड़ा करवाए देबे। तो हमके हमार मेहरारू झगड़ा ही न करे, ऐसन होइ ना सकत। आज से ना काका सुरती चूना जिन दिया, दुआरे से भगाई दिया। कुछ ना, हम दुआरे आवे न देबे। और जौन 500 रुपया कहती है ना, हम कहती है तू जा घरे में सोवा, उन्हें 500 रुपया ना, उन्हें आग देबे। आज के बाद हमार दुआरो छोड़ देंगे। चला। इतना मारे हो लग गवा बाटे। गलती कइ दिया ना, हम आज बहुत पछतात ही, कहा तार गोड़वा धइले। नाहीं, गोड़वा मत धरा। अब ऐसन गलती हम ना करब। पहले हमका ना तोहसे पूछे के चाहत रहा, झूठे कक्का कहे में आई गए हम। हाँ, अब केहू कहे पे चढ़ जिन जा करा, मारे जिन लागे करा। चला, केहू देखे से ना है। सही में देखो तो बड़ा बेइज्जत, तू चला घरे, मामा आवत यही। लेकिन ई बुढ़वा जाए कि ककवा ना पूरा गाँव में हल्ला कइ दे, सुरजा मार खा रहा मेहरारू खातिर। अरे माई रे। काऊ कही, चला आवत यही। गोड़े मारे हो इतना पिरात, आवा हरदी तेल लेके। हे भगवान, झाड़ू लक्ष्मी होती नहीं, नहीं से हम अपने पति के मार दिए। अब ऐसन गलती कक्का कहे में आई गए ना, नहीं तो मारी ना।